हे, चला, बहुत तेज भूख लाग गया, चला खाना निकाला। खाना नहीं बना है। काहे? आज तोरे माई से झगड़ा होइ गया है ना। काहे बिना झगड़वा होइ गया है? सुबेरे 5 मिनट लेट होइ गया का उठाई में, हमरे साथे साथे हमरे मम्मी पापा को गरियावे लागी, यही लिए खाना नहीं बनाए। तू सब बिना फालतू झगड़ा करत हो। चला ठीक है, हमरे भूख लाग गया, चला खाना बनाई दे, हम खाई ली, ठीक है? उठा। ना बनाउब, जौने घरे में हमरे मम्मी पापा की इज्जत नहीं है, वो घरे में हम एको काम ना करब। ई का बात बाटे? ऐसा तो सबके घरे में झगड़ा लड़ाई सास पतोह में होत रहता है। ई थोड़ी है कि खाना पीना बनाओ छोड़ दे। चला ठीक है, हमरे भूख लाग गया, चला जल्दी खाना बनावा। अच्छा जा तू खानवा बनावा, अम्मा की तरफ से हम तोसी माफी मांग लेते हैं। गलती तू करे या तोहरे अम्मा, जा उनका बोला हमें माफी मांगिए तो बनाओ खाना, नहीं ना बनाओ। अम्मा तो माफी मांगी ही ना, एके मतलब अब खाना ना मिली? तो जा फिर तू ही बनाई ले, जेकरे तरफ से हमेशा बोलत है, हमरे तरफ से कभू बोलत है? चला ठीक है, जात ही देख। अरे अम्मा, केथा बिना तू दूनो झगड़ा करे बाटू? का करी बेटवा, जौन लड़की शादी कैले कुछ सहूर ही नहीं है। अरे, तो एमे झगड़ा करे कौन बात यह है? जेथक सहूर नहीं ना, ओका तू सिखाई द्या। तुहूँ सहूर सिखाई, तोहरे बहिनिया के सहूर सिखाई, तोहरे मेहरुआ के सहूर सिखाई, बुढ़ाई दा हम कहीं करे के रह गए बा। अब सहूर न सिखाउबू तो जाके खाना बनाओ, हमरे बहुत तेज भूख लाग गया, ठीक है? का हम बनाई खाना? तू हो गया मेहरारू गुलाम, मैं का खा कहीं तो मुंह उठा के चला आया, हम ना बनाउब खाना। कोई सहूर नहीं सिखाए हमका भेजिया, उनसे कहे खाना बनावे खातिर तो कहीं जा अम्मा से बनवाई ले। जब तक का वो ना आई है, हमरे गोड़े ना गिरिया, माफी ना मांगिए, तब तक खाना ना बने। लगत है आज भूखे रहे के पड़ी, अब का बताई। भूखन ना रहबा, जा अपने लड़ंकी मेहरारू कह दा खाना बनवाए। लड़ंकिन? केका कहो लड़ंकिन बूढ़ा? आहा तो लड़ंकिन। तो काहे पड़ोसन से कहा जो कि हम पतोह संस्कारी हैं? का करी, चार मिल से चली बेइज्जती कराई, नौखे पतोह लइया वो लड़ंकी निकल गए। लड़त तो हइये। अरे चुप रहा, चला यहीं लगे बैठा, लगे बैठे से मन शांत होई, दोनों जने के झगड़ा शांत होई जी। और लड़ा जी, हम खाना खुदे हम बनाई देत बाटे। तू बनउबा खाना? आ का करी ना बनाई, यहीं लड़ा ही दोनों जने बैठा, हम जाते ही बनाई देते हैं खाना। बैठा आराम से चुपचाप, दोनों जने एकदम खुश रहा। यार अच्छा अच्छा बनाए देत बाटे, जना खाए ले, इनके लोग में झगड़ा ना हो, जना कल से हमहू मिले लागे। कल कहीं पूरी सब्जी बनाऊं, पनीरो जात ही लेता है, पूरी सब्जी बनाए खवाई देबे। चला, अब का रहा थी, होई गवा, अब इनके बिगाड़ होई गवा, अब संझा का होई अम्मा? संझा के अब तू देखा चाहिए, तू मूड़े के बहाना कैलू हो, हम गोड़े के बहाना कैलू। हाँ, सही कहा थी, तू कहलू हम गोड़ पिराता, हम कहले मूड़ पिराता। बना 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 खाना मिली दोनों जनी का, आराम से खाए। खाए। बहुत टाइम निकाल रहे हैं खाना ना, बना बना खा रहे हैं। अब बनइहे त पता चली ना। हाँ। अब आपन दोनों जनी आराम से बैठे बैठे खाए हो मस्त। हाँ। अब पता चली इनके बनइहे तो।